कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। 16 फरवरी, बुआ क नंदी क शादी, हिंदी क पेपर है। 18 फरवरी, मामा क लड़िका क बियाह, इंग्लिश क पेपर है। 25 फरवरी, बारात जाए का है, सामाजिक विज्ञान के पेपर है। मारे यहाँ हमार जिंदगिया खराब कइ देहे हैं। हमार जिंदगी अइसन थोड़ा खराब भय है, पूरे रिश्तेदरिया वाले सारे मिल के खराब करे हैं। और खासकर हमार मामा, जौने दिन हमार इंग्लिश के पेपर है, वही दिन बारात लइके जात हैं। पूरा 8 महीना बीत गा, न ससुरी एको दिन मटर पनीर खाए के पाइन, न एको ठी रसगुल्ला। कबे हे, तोका गाना लिखे के कहे रहिन, गनवा तो लिखेगा कि नाहीं? हाँ, लिखत है, गनवा लिखा जाता है तो है। बानी हम नहइले आज से। सैया के जोगावल ई धनवा। का रे, कहाँ चली हा? जहाँ कहूँ जात रहा टोकिन दीहैं, स्टूडियो जात ही गाना गावे। देख्या नहीं कहूँ धरा लेहे ना लइके आवा। गाना गावे जात हाँ। हाँ, अरे यार बाबू, तहार गाना लिख उठा है, एकदम धुआंधार गाना लिखे। चल सुना, सुना, कौन गाना लिखे है, सुना। गाना बहुत तगड़ा है, लेकिन गाना गावे से पहले ना एक छोटा सा आलाप लिए पड़े तुमका। गाना सुना। ला ला ला। हे हे हे। कि जब से खुजुलिया होई गए हमरे पिछवड़वा मा, अरे जिनगिया बेजान हो गइल। आ जाई के दवैया कराला धमाउर बजरिया मा, न त पिछवड़वा बेकार हो जाई। सुन्या? चुप, चुप सारे नहीं के। ई कौन गाना रे, खजुली खसरा वाला? सारे कौनो जनता वाला गाना बनावा, सामाजिक गाना बनावा और रोमांटिक गाना बनावा, जौने में सुने पर एकदम देहिया करकराए लागे। अरे यार बाबू, तुमका 365 दाएं बता चुका ही कि जनता के भलाई के बरे अगर गाना गउबा तो उठ ना पउबा जिंदगी में। सही बतावत ही। तो कौन गाना गावा जाए बे? गाना, गाना ढोढ़ी के ऊपर जब तक ना गावा जाए ना, कसम भगवान, अगर ढोढ़ी के ऊपर गा जाए, एक चुटकी में उठ जाबा। सही बतावत ही। सुना बाबू, ढोढ़ी वाला गाना आज तक ना टॉप 10 में चलत है। नंबर 1, देवरा ढोढ़ी चटना बा। नंबर 2, आज भरे ढील दा, ढोढ़ी चल के छील दा। हमरा ढोढ़िया में 32 जीबी रैम बा। ढोढ़ी के बलमा कुआं कइले बा। और हम तो ढोढ़ी मुंदले रेहनी करिक्की, सॉरी, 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 पियरी माटी से। ढोढ़ी वाला गाना के बात ना करा बाबू। लिखे का ढोढ़ी वाला गाना? ले आ। तैयार होइ जे 5 मिनट में। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा, एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। सारे अश्लील गाना गाउबी, हाँ? नहीं साहब, बताओ। नहीं, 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 अश्लील गाना गाउबी ते? नहीं, नहीं। हाँ? दरोगा साहब, अश्लील गाना गावत रहन का ई? हाँ यार। मारा, मारा सारे का, मारा, मारा सारे का। मार सारे का, मार, मार, मार। अच्छा दरोगा साहब, ई गनवा कौन गावत रहन? अरे यार, अबे तू न जनब्या, मार्केट में इतना सुंदर सुंदर गाना चलत है, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी के कुआं कइले बा। और यहाँ ससुर हुआं जाके गावत है कि राम बन को गए और लक्ष्मण भी चले गए। बतावा, ई गाना मार्केट में चले? बेइज्जतिन तो करावत है अपन ये। बिल्कुल दरोगा साहब, हम तो पहले से कहत रहिन है, मार्केट में सिर्फ चले तो ढोढ़ी वाला गाना चले। लेकिन माफ कइ दा, जानता है। जाने दरोगा साहब, एक सारे का अबकी छोड़ देते हैं, अब ये गलती कभो न करे। हाँ दरोगा साहब, अबकी जितना गाना गाए बिना सब सारे ढोढ़ी के ऊपर गाना गाया। हाँ, हाँ, हाँ दरोगा। सास ननद गोतिन से बोला लिहाज कैसा, अरे सास ननद। मैं तो निकला आलू खोदने, आलू खोद के अभी घर भाग जाऊंगा। बाबू, गाना तू बहुत तगड़ा गावत है, लेकिन हनी सिंह खाना भोजपुरी गाना गावा तो फेमस हुई जाबा तुरंत। हनी सिंह मॉडल कैसे बे? ल्या, सुना, चार बोतल रोज का, काम मेरा रोज का, ना कोई मुझे टोकता, ना कोई मुझे रोकता। ए, पैरा हूँ सारी रात इन the पास, दारू पीऊँ लगातार। चुप, चुप सारे नहीं के, हरदम में गाना गावत रही हैं। देखत हैं, डायरेक्टर साहब का फोन आइगा है। हाँ डायरेक्टर साहब, हाँ, हाँ, गनवा तैयार है एकदम। आलू खोदत ही, आलू खोद ली, तुरंत आवत ही दौड़त के। हाँ, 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 ठीक है, ठीक है, एकदम। नमस्ते डायरेक्टर साहब। चल बे, चल उठ, उठ, चल, डायरेक्टर साहब के यहाँ चले का है। चल बे, चल। बुलावत है, चला। बिल्लो बग्गे बिल्लियाँ दा की करेंगी, बग्गे बग्गे बिल्लियाँ दा की करेंगी, बिल्लो बग्गे बिल्लियाँ दा की करेंगी, नी मेरा मार दा उबारे खून अंग अंग तो हो। का हाँ हाँ करे, एस तरह हमरे गौना के सियरवे रतिया के हाँ हाँ करत है। अच्छा ठीक से गाना गावे सीख लिया, हमसे सीखा गाना हमसे। सुना डायरेक्टर साहब, ये तिरंगा नीचे ना गिरे के चाही। ये तिरंगा हमारा मान है, हमारा सम्मान है, हमारा स्वाभिमान है। इसके लिए हम सर कटा सकते हैं, लेकिन सर नहीं झुका सकते। अरे भैया, हमें माफ कर दो भैया, हमसे गलती हुई गई, अब की बार इससे गलती न होए। गलती होई गई, लेकिन ठीक है, कौनो बात नहीं। सब ध्यान दिए वाली बात है। का भा, गनवा तैयार करे, बस फिल्मिये फ्लॉप करवइया बात। गाना तो एकदम डायरेक्टर साहब मजेदार, फाड़ू, एकदम मस्त गाना तैयार करे ही। बहुत तगड़ा गाना बाबू तैयार करे हैं भगवान कसम। अच्छा चलो सुनावा। हाँ, तुरंत सुनावत ही डायरेक्टर साहब गाना। और बाबू हमार बेइज्जती न कराए, बता देत ही। अरे यार, अच्छा गाना ना लागे तो बताया, मजा ना आए तो पैसा वापिस। ठीक है। तगड़ा गाना। वाह, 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 वाह। सैया मोरे ट्रेनी के डराइबर, दिन भर रिक्शा चलावे ना। अरे दरोगा साहब, सारे बतावत बतावत थक गइन, गाना सब ढोंढ़ी के ऊपर गाए। अरे दरोगा साहब, गाना हम कहाँ गावत है, गाना सारा हमार बाबू। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा, एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा, हमरा ढोंढ़ी। हेलो भाई लोग, तो कैसे हो आप? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। तो प्लीज़ यार वीडियो कैसी लगी यार एक कमेंट जरूर कर देना प्यारा सा, क्योंकि कमेंट से यार हम लोग का हौसला बढ़ता है। और वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर देना, और अगर नए हो तो प्लीज़ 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 चैनल को सब्सक्राइब कर देना। मिलते हैं आपको धमाकेदार कॉमेडी के साथ अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।